मारा, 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 मारा। हाँ, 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 हाँ। अरे, मारा। दिनों रात फ्री फायर खेलबा, तोहई काम धंधा बावा नाई का? का भवा? काहे का भवा? मात करता उठाई मोबाइल पटक दे, फूट फाट जाए। देहे हउ का बनवाए के? नाही बनवाए के देहे हउ का? तोहई कोनो काम धंधा और बावा नाई का? त का करी? का करी? बोलबू? जा लियाई का बिट्टी आ छोटकी बम्बई से। कौन बिट्टी आवत है? बिट्टी आवत छोटकी बम्बई से। अरे, सड़ुआई ना, सड़ुआई ना आवत है इनका? हाँ, सड़ुआई जाते ना। लिया क्या आवत हाँ, है? देखा जाए आराम से लबलबा, जिन ज्यादा सड़ुआइन के देख के। आई है। का लबलबात है? हाँ। एक सड़ुआइन बा, खुशी ना होए? हाँ, खुशी ना। और जात है आराम से के लियाई का लबलबा, जिन ज्यादा के ले जाए घुमाई टहराई। लियाई पड़े जा चुम्मार घरे आवा। तू बहुत कहत तही ना, बहुत चबुआत हो तू। चबुआई त का चबुआई त तोहई? हाँ, सड़ुआइन आवत है न, जाते लिया के आवत है न, त का गरमात हो? गरमात ने? हाँ। तू ऐसे ही अबे का जात है, ओकर काजस लइके आया। हाँ, कहाँ है सड़ुआइन? उतरी है न अपने बाजारे में। बाजार में है न? हाँ। अच्छा, जाते लिया के आवत है, तू कह दे, तू फोन करके न, आराम आराम आवत रहे, हम जाते लिया के आवत है। हाँ, फोन कर रही, वो आवत जा, जा तू लिया के आवा। मजे के सामानो मान बने। अच्छा। हाँ, सूटकेस, सूटकेस बा, कैसे वो अकेले लइके आए? अच्छा, चला ठीक बा, हम तो जाते ही लिया के आते, सड़ुआइन का दिन नहाए वहाए लेके कैसे जाए? हाँ, सड़ुआइन के लिया के आवा जाता, बहुत तू मछिया था, नहावा के था बिदू। अच्छा, वैसे जाते हैं, अच्छा, लिया के आवत है ना? हाँ, जा लिया के आवा। हाँ, चला ठीक बा, चली भैया, सड़ुआइन हाँ, देखा दे, आराम से जाए। कहतू त हम जाबे न करी। हाँ, जिन जाता त बढ़िया करता, दूसरे के भेज देत। दूसरे के भेज देत। सड़ुआइन हमारा है, दूसरे के भेज देबो। हाँ। हाँ। भला तू बिना जाए से मनबा? हाँ। हाँ। जा, अच्छा, जल्दी से लिया के आवा, नाहीं तू अबे आइ जाए, गुस्साबो करे, डोलत डोलत आवत होए। हाँ। जा लिया के आवा जल्दी से। जाते लिया के आवत है। हाँ, जा। ठीक बा, सूटकेस ले आया, ऊक लिया के आवा आराम से। क्या जीजा? अरे, इतना दूर से पैदल ही आवत हूँ का? क्या करे, इतने बार कॉल किया दीदी के? अरे, वो बताई नहीं क्या? हमको क्या मालूम दीदी, कई बार हम कॉल किया, दीदी कॉल ही नहीं रिसीव की। एक बार रिसीव की तो बोली थी हाँ। अरे सड़ुआइन, बताए होतू तो हम बोलेरो लेके आ गया होत तोहई आने, समझो। अरे जीजा, इतनी दूर से हम आ रहे हैं, हमारा गोड़ दुखने लगा, हमसे डोला ही नहीं कर जा रहा है अब। अरे सड़ुआइन, का ते सड़ुआइन गोड़वा दबाई दी क्या? अरे रहने दो जीजा, चलो। थक गई हो सड़ुआइन? बहुत ज्यादा हम थक गए हैं। काल सड़ुआइन हम ओलर जाई ने, हमरे करेजो बैठ जा, तू हम लिया के चलित। क्या जीजा, आप भी बोल रहे हो? अरे ऐसा बात नहीं है। चलो अच्छा तो। जान सड़ुआइन। बोलो। और सड़ुआइन? और ठीक है। तोहार दीदी ने बहुत खराब हईन। अगर वो पहले बताए होतिन कि हमार बहिनिया आवत छोटकी ने, सड़ुआइन अगर तू आवत हो, अगर हम सुने होइत ने, पहले से हम एक बोरा बिछा के स्टेशन में बोलरा होइत। अरे जीजा, हम कई बार कॉल किए थे, रिसीव ही नहीं किए। एक बार रिसीव किए तो बोली हाँ भेज दिए जीजा को। अच्छा सड़ुआइन, और सड़ुआइन तो ट्रेन में बहुत दिक्कत भवा तोहईं। बहुत ज्यादा दिक्कत है जीजा, हम तो आते आते थक गए, जोते जोते वहाँ पर जो है, फिर आते आते हम थक गए, रास्ते में हमसे डोला नहीं कर रहा है। अरे सड़ुआइन, का थी सड़ुआइन हो? क्या? जाए सड़ुआइन, कुछ ना बोला। एक बात बताई सड़ुआइन? बोलो। हम जनते ही ना रहे तू इतना नीक हऊ ना, नहीं तो हम तोहरे बहिनी से बियाह के होइत, तोहसे के होइत। जान सड़ुआइन? क्या जीजा, अगर आप दीदी से करते तभी ना हमको देखे। अरे सड़ुआइन, वो हम मजाक करत रहे, तू सीरियसली ले लिहू का? चलो अच्छा, चलो जीजा। हाँ, चल रहे हैं। चलो, चलो, चलो सड़ुआइन, आओ सड़ुआइन। भैया आयन ना लगा बता। हेलो, हाँ, कहाँ पहुँचे था ये भाई? जल्दी से ना आवे के काउ करत जात है दुन्नु जने तू सब? हाँ, जल्दी से लियाई काउ। आवे नदी गाड़ू तब उन्हों बताई थे। सरुआइन पाई गए, समझ में ना आवत, उन्हें जल्दी से चली घरे। यहाँ संझा होत जाता है, गाहन लियाई काउ, ये भाई लियाई के ना आए नो। चली आओ तू, का दे, इतना ही कहबे बस। जा रही थे तहूँ जीजा के पास जाबू ना, लबर लबर तहारो जीभ बढ़े लागत है, खाए पी गई भी तू। हाँ, कहाँ हन दे फोनवा ते? हेलो, कब गवा है, का करत है तू, लियाई कब ना आया? कितना दूरिया बा अपन बाजार, अब ना लियाई का पाया तू? पैदल गया है तो हम का करी? तू ओके लियाई का पैदल गया है? तोहई समझ में आवत, तू कबहू डोली ओली ना आवे, तू ओके पैदल लियाई कबहू, केहू के मोटरसाइकिल वाइकिल ले लेता, गा होता लियाई का ही होता। बहुत की तू ही भी पैदल गबई करा, जो सरुआइनी से बतियात बतियात आए। तो घरे आज रे आराम से बैठ बतियाता तू खूब ओसी। और अच्छे से लियाइ के आवा जल्दी से, बहन, और बताइत है ना, आई हैं जौन बम्बई से जीजा जीजा करत है ना, बहन, और बताइत है। हाँ, आवा जल्दी से लियाइ घरे पहिले। संझा होइ गए, तोहरे सबके समझ में आवता है कुछ? चला इतना कहो जना बता, अपने बजारे में आइ गए ना, तो स्टेशन पे लियाइ के आए होते तोहईं तो रात कइ देता एकदम। हाँ, चला ठीक बा, रखा, आवा जल्दी से। हाँ, रखा, आवा, आवा तो तोहईं बताइत है घरे। रखा। आओ सड़ुआइन, सड़ुआइन आवा। पा लागे दीदी। खुश रहा, बैठा। या देखा नहीं, थक गया है ना, एकदम बैठ गए तना देने। तो का करी, इतना दूर से आने के, सड़ुआइन कितना लिया तो, अरे तोहईं तोहर बहिन है, इतना ज्यादा मगरान हो, तोहईं उठ जा, नीचे बैठ जा। समझ में ना आता है, बैठ रहे हो बिट्टी, तोहईं समझ में ना आया तो के बैठाइ दे। हमेशा झगड़ा करती हो जीजा से। चलो बैठो तुम। जब देखो तब हमेशा झगड़ा करने के लिए। और अरे सड़ुआइन वैसे है ही नहीं तोहार दीदी। का वैसे ही है? हला बैठ जा यहीं पे, तो हो। ई कहो बैठ सड़ुआइन, जा। कहाँ से खरीदे रहो हो? बम्बई से लिए थे। बम्बई से लिए थे? अच्छा। जाओ पानी लिया, वो सड़ुआइन नहीं हमार, तो बहुत का लखत हो हमार। गरमा जी इतना टाइम तक बजरिया में घुमावत रहा, कुछ खिया पिया नहीं ओके? क्या जीजा, जीजा, आप भी झगड़ा करने लगे हो? जाओ दीदी, तुम जाओ। तोहार दीदी वैसे है ही नहीं सड़ुआइन। हम सड़ुआइन ने का बताई ने? सट जा। समझ में ना आया तो आज दिखाता क्या है। दीदी, तुम भी हमेशा चला, लम्मा जा पहले। अरे सड़ुआइन का बताई ने? इनकर दिमाग खराब रहा था दादा। सड़ुआइन। और तू अब आए के चढ़ावे बढ़ावे जीजा के? क्या दीदी, तुम भी अभी पहुँचे तब से हमेशा लगती हो आप। इसीलिए तुमसे बात किए थे ना, बोले थे कि ज्यादा ज्यादा जीजा जीजा मत करना आने के बाद। देखो दीदी, हम 3 दिन तक रहेंगे, हमको जैसा रहना है हम वैसे रहेंगे। आपसे कह अरे सड़ुआइन, हम हाँ, देखा, हथवा पकड़ लेहन। तो क्या दीदी, तुम सड़ुआइन नहीं, हमार हथवा ना पकड़ी, गलवा पकड़ लेई। गलवा पकड़। लम्मा बतियाता ना बैठ के। सड़ुआइन, तू 3 दिन रहबो? और क्या जीजा? तू सड़ुआइन, हम कहती ना, तू एक महीना रहा, एक महीने में पूरा हम अपन शहर घुमा देता है सड़ुआइन। हाँ, बहुत ही। मैंने 10 दिन है और दीदी पहुँचते मन पक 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 लग गई है। हम 3 दिन के हमारा छुट्टी है, हम अरे सड़ुआइन, तोहार दीदी बहुत खराब है। सड़ुआइन, हमका पता ही ना रहा, सड़ुआइन नहीं तोसी हम बियाह किए होइत। बहुत की, बहुत की, अब नहीं कह लेता ना, सड़ुआइन, सड़ुआइन करे बियाह करबे। तो का हमका गरमात हो? क्या गरमात दीदी है? ऐसी झगड़ा करती है क्या? और का, तोहार दीदी तै ज्यादा बोलबे का? चल जो बैग वैग लेके घरे में रख के चल घरे में बैठ। हम कहाँ जाने, आप हमारा सूटकेस लेकर जाओ ना, आप जाओ देखो कहाँ पर हला, ला, जा। ला, लेके जा, सूटकेस, सूटकेस रख दे। आपको पता नहीं, पूछोगी नहीं कहाँ कैसे आई कैसे नहीं। इतने दूर से पैदल आए, कितनी बार कॉल किया आपको, कॉल हमारा रिसीव किया? और क्या, फोन किए थे ना इनको भेजने के लिए, भेजे थे तब। अरे जाते जाते हम तो आधा रास्ता आ गए, हमारा गोड़ दुखने लगा है। ज्यादा मत बोलो, इंग्लिश छाटो ना, बताई थे भाई। तार जीजा के भेजत रहे तो जीजा के नाई गन, हम का करी? अरे सड़ुआइन, हमका तू पहले बताऊ है तो कहते बिट्टी आवत है, हम कहीं दूसर बुआ के लड़की आवत है। पहले झगड़ा कर लो, तब हमको पूछना दाना पानी। इतना तेज प्यास लगी है, इतना तेज सूख रहा है, तुम भी। जाबुल ये वो मोहबा ना, हमार मोहवा देखा था, वो दिन मोहवा ना देखा था। बाजार में कुछ खिया ना रहा, तो इतना टाइम लेट लिया का आया है? कहूँ हमारे बहिनी कहूँ लिया फुसलाया जिन। फुसलाया जिन। तू कहाँ रहत थी टाइम तक ला? सड़ुआइन के लिए एक पैदल ही तो आवत है। पैदल। दा हम बैग वैग ले जात है, जल्दी से आवत जा, घरे में पानी वानी देई। आई हैं। सड़ुआइन? समझ में ना आवत है। और बताओ। का लियाई हो? अरे जीजा, ले आए हैं ना आपको गिफ्ट। चलो रूम में चलते हैं तब। का लियाई हो? अरे यार जीजा, आपको बता देंगे, आपको गिफ्ट लिया है, आप खोल के देख लीजिए। अरे सड़ुआइन, हम जानत रहे हमार सड़ुआइन तो है नहीं, सड़ुआइन हो। हमहू बहुत भगवान नसीब वाला रहे, जवन हमरे सड़ुआइन इतना सुंदर सड़ुआइन देहन भगवान ने। और क्या? अरे जीजा, आप ऐसे करो भी, दीदी आ जाएगी ना तो आप भड़कने लगेगी। अरे दीदी तोहार भड़कई हवई किहिन, एकदम समझ ले जैसे कटही कुकुर झाँव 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 करे ने, वैसे करत तोहार दीदी बहुत खराब भैया, जान ले हो। और सड़ुआइन? और ठीक है जीजा। सड़ुआइन कहत ही मोटाई गए, जौन शर्टवा दे रहे उहे पहिर के आए हो। और क्या, आपका पसंद है, आप ही के नहीं पहनेंगे? हम जानत रहे सड़ुआइन हमार मनपसंद अउबे के नहीं पहिर के। और सड़ुआइन जौन चौमिनिया खियाए है, मस्त रही ने? एकदम मस्त। अभी दीदी को बता देते ना, खा कर आए ना, दीदी झाड़ने लगती है और यही के नाते हम मोबाइल अपन स्विच ऑफ किहे रहे। तोहरे मोबाइल फोन के। मोबाइल साइलेंट में रख दिए, दीदी पूछने लगी, हम कहे कि हमारा मोबाइल चार्ज नहीं है। अच्छा, और सड़ुआइन तब? और ठीक है जीजा। जाओ सड़ुआइन, गई है इन घरे में, तोहार सूटकेस सूटकेस खोलत होइहीं, चलू नाही पनियो उनियो पी लेवा जाए ना, नाही तो ना अब हाँ फिर कटही कुकुर की नाही तउआए। हाँ जीजा, चलो। कैसो न कस बस मत तोहई देख के ना, नाही तो हमका हुमुच दे हो सड़ुआइन। ऐसी बात है? और का, तोहार दीदी बहुत हमका कलिए मार दे रही सड़ुआइन। अरे बाप रे। जाना? अरे दीदी कल तो फोन किया हमको, लेकिन बताई नहीं है। अरे वो का बताई ही वो? हमके जा, अगले जनम में हमहू तोहार मेहर ही होब ना, तो तोहू कैसे धके हो जाब। आपको कल ही बोले थे कि दीदी हमारे है, गाड़ी पकड़ लिए है, इतनी बार कॉल की लेकिन कॉल अब मेरी रिसीव नहीं की। अरे वो ऐसे है यही बात है जी, सड़ुआइन जानू, और हमका बतौतो ना आए रहे, कहे बाबू के भेजब जात है ना, नहीं बाबू चला गए रहे बाजारे, जाना, त हम वहीं परा रहे, हम वहीं पबजी खेलत रहे। त आइन बहुत कैसे शर्मात शर्मात कहिन है कि जा लिया आवा, और जातो के का कहतिन जानत हो कि ठीक से लिया काया हमरे बहिनी के, नहीं तो नहीं हम चढ़ के मुच दे, पजरी उजरी टूट जाए। जानू सड़ुआइन बहुत खराब है। हाँ, मैं देखे कैसे बोलती है, जब तक हम रहेंगे आपको कुछ बोलेगी नहीं। काहे सड़ुआइन एक महीना रुकती वही ना, खूब घूम जात आराम से ना। छुट्टी नहीं है, लेकिन छुट्टी मारेंगे, फोन करके बोलेंगे छुट्टी के लिए। हाँ, सड़ुआइन रहा ही घूम, तहार चाहे कहाँ जाओ बम्बई में, जवन मजा गाँव बना, वो बम्बई में थोड़ी बस सड़ुआइन। और का? चलो तब छुट्टी मारेंगे। एक नाते कहते सड़ुआइन रुका और चला घूम टहर जाए, ठीक सड़ुआइन? ठीक है। जान सड़ुआइन? चला ठीक सड़ुआइन, चली पनिया उनिया पी ले तू, नाहीं तनी भात तउआई भात। अरे, आपका गिफ्ट है ना, नहीं तो वहाँ दीदी देखेगी, निकाल लेगी। गिफ्टवा हमार लिए हो? और क्या? अरे यार राजा।